लड़िकउ सुनत जा, आज मॉनिटर के चुनाव होए, के मॉनिटर बने? सब हाथ उठउबो, सब नाहीं बनते, एक जने मॉनिटर बनिहैं। हम सब सवाल पूछब, जे सही जवाब दे दे, वही मॉनिटर बनाइ देबइ। तू सब बतावा जा, बम्बई के नाम मुंबई कैसे पड़ा? जे बताइ दे, ओका हम मॉनिटर बनाइ देबइ। अरे गुरुजी, हम तो नाहीं जानित, हम मॉनिटर उनिटर न बनबै। गुरुजी, हमहू को नाहीं पता बाटे बम्बई के नाम मुंबई कैसे होइगे। गुरुजी, हमहू को नाहीं पता बाटे बम्बई के नाम मुंबई कैसे पड़ा। गुरुजी, हमका पता बा कैसे बम्बई के नाम मुंबई पड़ा है। ठीक बा, बतावा कैसे पड़ा बाटे है। आवा, जल्दी आवा। ला पकड़ा, बतावा। देखा गुरुजी। हाँ। अंग्रेजी में मम्मी का कहत हन? मम कहत हन, मॉम ना? हाँ। कहत हन MUM, mom. हाँ। कहत हन ना? हाँ। अब गुजराती में मम्मी का कहत हन? बा कहत हन, जैसे कस्तूरबा। अच्छा। बा, ये देखा BA। हाँ। और मराठी में माँ का कहत हन? आई ना? हाँ। आई जोड़ दा। अभी का बन गए? मुंबई। हाँ, त ऐसे बम्बई के नाम मुंबई पड़ा गुरुजी। शाबाश, शाबाश। जा तू आज से मॉनिटर है, जा। हाँ, हम जानत रहे मइन बनब मॉनिटर। जा, बैठ।